सड़किया पे जे कंकड़ ते बोलिया बोले, सास बोली बोले, ससुर बोली बोले, और सास बोली बोले, ससुर बोली बोले। ससुइया के जे लड़के ते बोलिया बोले, सड़किया पे जे कंकड़ ते बोलिया बोले। तोहरे दुनो जने ही बैठ के गाना गाओ, हम जाए तो पिंकिया के बप्पा से कह देब कि हमें बाजार ले चला, हम साड़ी खरीदब। ऊ का रे ललकी, के साड़ी खरीदे खा? जा जीजी, इतना जल्दी भुला जात हो तू? बिहान सलोनिया देख रे खौआ हो, दू चुरकाही अम्मा बलाइन अपने सबके। भले याद दिया दियो ललका जीजी, सड़िया तो हमहू खरीदे खा। तब चलो बूढ़ा से पूछ के सड़िया खरीद लावा जाए अपने सब। साड़ी ले लो साड़ी, रंग बिरंगी हरी पीली नीली साड़ी ले लो साड़ी। अरे हो देखो बड़की जीजी, लागत है सड़िया दुआरो बिकाए आई गया। न हो चल के यही ले लेवा जा सड़िया। अब तू इतना कहा तू तो चलो देख लिया जा, लेकिन ये सब बियाहे गौने में पहिरे लायक साड़ी नाई लो तनी के। अरे नाई जीजी नाई, ये बात नाई है कि सब दिन बेकारे लावत है। तब की हम ई फेरिए वाले से सड़िया लेके गए रहन अपने भाई बियाह में पहिरे रहन। जितना जने बियाहे में आए रहिन, जे जे देखे रहा, सब जने दांत तरे अंगुरी दबाए लिए हैं। सब कहा सबसे बढ़िया साड़ी तोहरे है। तब चलो जल्दी जल्दी अपने सब ले लिया जा सड़िया। नाई जो कहूँ नंदिये आ जाइए तो लेहू नहीं पावा जी हमरे साड़ियो। साड़ी ले लो साड़ी, साड़ी वाला आया है, साड़ी ले लियो। आओ बहिनी, आओ भौजी, ले जाओ साड़ी, आओ। का बात है भैया बाबू, कौनो मेहररुआ निकरत काहे नहीं है? लागत है दुपहरिया है, कुल मिली सोवत होइहैं। लागत है कुछ और हमें करे के पड़ी, तब्बे कुल मेहररुआ निकरिहैं। यह मेर के तो हमार साड़िये नहीं बिकाई। कुसुमी रंग के चादर रंगाए दो पिया, ओ कुसुमी रंग के चादर रंगाए दो पिया, बिना ओढ़े न माने हमार जिया, कुसुमी रंग के चादर रंगाए दो पिया, कुसुमी रंग के चादर रंगाए दो पिया। अरे साड़ी वाले भैया, तू तो बहुत बढ़िया गाना गावत हा। का करी बच्ची, रोजी रोटी के सवाल है, नाई केहू निकरत रहा, तो कहन ला, एक ठो गनवे गा दी, का पता केहू निकरी जाए। हे माई, एने साड़ी वाली भैया से हमरे खातिर साड़िया खरीद दियो। माने खाली तू एक लेवे खातिर दे, हमरो सब तो साड़िया लेवे खातिर खड़ी हन। अरे बहिनी, तोहरे झगड़ा काहे करत हो? सब जनी ले लियो, पैसा हमें दिए खातिर, धर पकड़ काहे परेशान हो झूठो में? ये तो खरा ललका जीजी, एनरे दलिद्दर में तो पहले से ही पहुंच गए। भैया इतना कुल्ले साड़ी गाजे हो, लेकिन कौनो नीके नहीं लागत है, पता नहीं कौन मेर साड़ी लाए हो, रंगो कौनो नहीं नीक लागत है। जा चाची, कौने आँखी तू देखत हो? मने इतना गजब गजब के साड़ी लाए है ना, और तुहाँ एको नीके नहीं लागत है। उछने काटो नहीं तो तुहाँ भगवती माई बिटोर के लेके चली जाए। मने कौने ओरिया तुहाँ हम चाची दिखाई पड़ी थे। चला हो ललका दखिना, अब इनसे दहिजरू पूत से हम साड़ी नहीं लेबो। अरे ऐसा ना करो दीदी, हमें माफ कर दियो। ई दुपहरिया में निकरा है बेचे खातिर साड़ी, जो ना ले जाबू तो कैसे हमार काम चली? हम तोहरे ओर देखे नहीं, हमें लाग कि तोहर बूढ़ा बोलत हैं। ज्यादा जीजी, ज्यादा रिसिया ना, दुकान में चला जाए तो बहुत महंग मिली सड़िया। इनके सड़िया बहुत बढ़िया बढ़िया सस्तो है। चलो इस खरीद लिया जा। अच्छा हटो पहले तोहरे तीनों जनी तो यहाँ से, पहले हमरे तीनों बिटियन के ले लियो, ओकरे बाद तोहरे लेवा करे। हे देखो इनके बुढ़ंचो के, हमरे सब इनके बिटियो के छूटल छाटल लेब। पहले हमरे सब लेब, ओकरे बाद तोहर बिटियो लेवल करिहैं। अरे गुठली आओ, पिछवा का खड़ी है, आज बीछ ले जा तीनों जनी हाली हाली आपन। अरे माई का परेशानी हो, ले लियो दो पहले भौजी लोग के ले लियो दो, हम पकड़ के ले लियो दो, तो हमरे सब बाद में ले लियो दो, न हुई हमरे दुकान जाके ले लियो चाहिए। भैया हाई हरियर की साड़िया कितने क हुए? अरे दीदी, तू साड़िया पसंद करो, लइ लियो, दाम ना देखो। अइसन साड़ी कहूँ पइबू नाहीं, बजारी भर में हेर हरबू तब्बो नाहीं पइबू। पसंद तो हम कइ लेब भैया, लेकिन पहिले दमवा बताइ दियो, बिना दमवा जाने हम कैसे लइ लियो? का पता हमरे लगे उतना पैसा ना होए तो? अरे दीदी, तूहू पता नाहीं कौन मेर के बतुआत हियो, मने तोरे सबके पैसा कमी है? बम्बई दिल्ली कमाए वाले मर्द हैं तोहरे घर के, तोहरे सबके लगे पैसा नाहीं है? जाओ जल्दी जल्दी सब जनी अपन अपन बक्सा खोलो और पैसा निकाल के लेके आओ। जितना साड़ी है कुल साड़ी खरीद लियो, तोहरी सबके भर के है ई सड़िया। ले लो बहिनी, ले लो, काहे तोहरे सब खड़ी हो, ले लो सड़िया। जल्दी जल्दी बेच लो, जौन जौन लियो के सड़िया तोहरे पसंद के। बुढ़ंचो भतार काटो नहीं ते, कैसन अपने बिटियन के साड़ी खरीदे खातिर परेशान है ना। हमरे सबके खातिर जिंदगी में एक ठो रुमालियो नहीं खरीदती ना। सही कहा थे जीजी, अब हमरे सबके दी खरीदे के तुरंते मिन्हा करिहैं, कहिहैं पैसवे नहीं बा हमरे लगे। और अपने बिटियन के देखो के जबरदस्ती खरीदवावत हिन, यही से कहिहैं चल जात है। तन बदन में आग लग जात है जीजी, आग। तोहरे दुनो जने यहीं रह के आग लगवाओ, हम जाए थे बूढ़ा से कह के बैठू साड़ी खरीदवाई था। अरे अच्छा तू कह दियो, अगर जो बूढ़ा खरीद दिया तो हम आपन नाव बदल दियो, ललका से पिलका रख दियो। कह के देखो तो बूढ़ा से। अम्मा हो हमरो सबके खातिर देखो दखिनहा दुलहिन, हमरे लगे पैसा कौड़ी नहीं है, थोर थार पैसा रखे रहे तो वही पैसा से बिटियन खातिर खरीद दिए था। बर बिदाई करे क बिटियन के, इना तो एक ठो लई देइत है। नाहीं हमरे लगे है साथ जहर खाए भर के पैसा नाहीं है। देखा तो पूरा देहिया हमार गली जात है टेंशन के मारे। जो पैसवे होत तो कुछ खाए पिए खातिर ना ले आइत है ना। तो कुल कहा बच्चा, लेकिन साड़ी कपड़ा खरीदे खातिर ना कहे हमसे। पैसा कौड़ी धरे हो तो ले ले तीनों जने। हम केहू के मिनहा नाहीं करीत है, सबके शौक होत है आपन आपन। सुने घुघटारो, होई गे तसल्ली? साड़ी रे वो कुल खरीद दिए बूढ़ा तहरे खातिर। अरे मोरे माई रे, मुँह से निकलते घरी पट्ट से नहकारिन बूढ़ा। जरे जा बहिनी, इनके साड़ी कपड़ा क हमें जरूरत नाहीं है। और हट तू ललका भौजी, कहाँ गवे खड़ी हो? देखे तो हमें सही हटो। तो देख तू नाहीं कौनो हम तोहर अखिया मुने है, अखिया नाहीं मुने हो, ठेलवा तो छकाए खड़ी हो। हले ले हट जाए तो आओ उखरी पर वही। अरे भाई, तोहरे सब जल्दी से लियो जौन लेवे क होए, एक जगह हमें खड़ा रहे से नाहीं काम चली। अरे बहिनी, मजा आई गया, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी है, नेटो वाली साड़िया लेके आए हैं। देख लो बहिनी, जल्दी जल्दी ले ले जाओ तोहरे सब, पैसा कौड़ी चिंता ना किहो, जै ठू लेवे क होई तै ठू ले ले जाओ, हम नहीं देवे पैसा कौड़ी, जब तक हम जीत है तब तक तोहरे पतन के पैसा कौड़ी की चिंता करे की जरूरत नाहीं है। अरे माई, हमरे सब जानित है कि तू लई देबू, हमरे सब पैसा की चिंता नाहीं करीत है। अच्छा बहिनी, जल्दी जल्दी पसंद कइ लो भाई। बड़की दीदी, तू ना लेबू सड़िया? अब सब इन पसंद कइले निक्का निक्का ले ली हैं। अरे ले लेवे दे दखिनहा, ले लेवे दियो। इन पसंद से जौन बची तौन हमरो सब ले लेवा जाए। हैया भैया, हरियर की सड़िया हमें नीक लगत है, निकाल दे हमरे खत्ती। मने तू किसे हरियर की सड़िया लेबू? हम पहिले से वो सड़िया बिच्छे हैं ना। जब बिच्छे रहे तो कहा लायक नाहीं रहा। तोहरे लगे तो हरियर साड़ी पहिले रखा है, का करबू और लेके? पहिले से धरे होई चाहे ना धरे होई, वैसे तू मतलब ना रख। ई हरियर की सड़िया तो हम ही लियब, ई हमरे नीक लागी, तू सावर धरे नीको नहीं लागी। एका पहिर के जब हम तैयार होब तो हमरे चुलबुलवा बप्पा देख के बेहोश हो जइहें। देखो दीदी, तू बचपने से हमरे संग रही मेर करत रही हो, जब हमरे नीक लागत रहू तू छोड़ लेत रही हमसे, लेकिन अब ना चली। ई हरियर की साड़ी तो हम ही लेब, तू हम ना लेवे देब। अरे दादा, का तोरे झगड़ा करत है? और धरे होई हरियर साड़ी, दूसर ले लेत जाओ ना। दूसर हरियर लेवे क हो तो दीदी लइहें, हम तो इहे साड़ी लेब। हमरो बात कान खोल के सुन लियो, दूसर हमहू नहीं लेब, लेब तो इहे हरियर की लेब। अरे बहिनी, दुनो जनी सग्गे बहिन होए के का लड़त हो तू साड़ी खातिर? ले लो, दूसर साड़ी ले लियो, देखो कितना बढ़िया बढ़िया साड़ी ला हन हम। अरे ले लो बहिनी, ले लियो, एक जनी हरियर की ले लियो, एक जनी ललकी ले लियो। संतोष करे के चाही, बहिन बहिन में ई में नाई करे के चाही बहिनी, ले लियो जाओ। चार मने की तमाशा देखावे के दुआरे खड़ी होई के। कोनो ई एक साल से तोहर सबके जिंदगी पार हो जाई का? ई खातिर लड़ाई करत हो। आई गई अम्मा तू एकरे मसियावा के बाती में। जान के, जान के एक्के हरियर साड़ी ला है। जान हमसे बसंती झगड़ा हो, लेकिन हम वो पीछे ना हटब, लेब तो वो हरियर का साड़ी लियो, दूसर नाहीं लियो। काहे रे, काहे रे मसियावा दहिजरा का पुतवा, काहे एक्के साड़िया लाया हरियर का? हमरे बिटिया से झगड़ा करवावे खातिर? तू नरको में नहीं ठिकाना लागे, उच्छिन काटू नहीं ते। देखा तू ललका जिज्जी कौन मेर के बूढ़ा बोलत है ना। हाँ देखी तो बहिनी, इनरे खाली घर ही नाई बाहरो के मनइयन से लड़ी ली है। बादा राना हिन कुल मिले एकदम से छछमादी हिन। अरे माता जी, तू काहे हमें गरियावत हो? हमें थोड़ो पता रहा कि तोहार बिटिया एक्के मेर के साड़ी ली है। दीदी, हम तो आखिरी बार कही गई थे, ये हरियर की साड़ी हम ही लेब तो हम ही लेब। तो तू हमार बात सुन लियो, हरियर की साड़ी तो हम तुहा कतई नहीं लेवे दी। कैसे नहीं लेवे देबू? देखी तो हम के रोक ले जाई। हम रोकब तो करे, हम रोकब रे बसंतिया, हम रोकब। हम लेब दीदी, हम लेब, तुहा साड़िया नहीं लेवे दी। ते लेबे? हाँ, हम लेब। रुकी जाता। तो का हम दई देई था साड़ी। दई दियो, देख तो पड़बे करी सड़िया। लियो, लियो, हरियर साड़ी लेबो, लियो। बताओ कितनी साड़ी चाहिए हरियर कलर की, बताओ। तू लियो, कौन हम तू से कम थोड़ो हन। अरे मोरे माई रे, हमरे सब का लेब दादा, इन्हरे तो अपने में लड़ परिन दूनो। देखा तो भैया बहिनी लोग, साड़ी खातिर दूनो जनी लड़ लिहिन। भैया बहिनी लोग, आप सबका हमार वीडियो पसंद